हमार जिउ बियाइ गे बाटे, हाँ? शादी से पहिले इतनी बड़ी बड़ी बात, अब जौन हो, इनका झाड़ू मारा, पोछा मारा। शांत बैठो, नहीं तो पापा के झगड़े में मैं भी आ जाऊंगी। बर्तन धोवा, इनका सबके बनाए बनाए खुरावा, बस इहे कुल हमें बा। टिफिन बनवा संझा सुबेरे, हाँ? बियाहे के पहिले बहुत बड़ी बड़ी बात रही, रानी बनाइ के रखम। सबके कपड़ा धोआ, एक तो बारिश में एक के जगह 10 कपड़ा निकलत है। हमार तो जिंदगी एकदम नरक हुई बा इनके सबके चक्कर में। और तोहई ई तोहार यूनिफॉर्म ना देखात है, हटा, नौकरानी बनाइ के रखले हैं। आज ही आवे, फैसला होई के रहे इनकर हमार। कौन सा फैसला? तू चुपे रहू, चुपचाप अपन काम करा। रुको जरा। मम्मी लो, पापा का फोन आया है। हट, हमें इनसे ना बतलाए के बा। अरे मम्मी, कुछ इम्पोर्टेंट इम्पोर्टेंट हो। और पता है, खाने पीने की चीज लाए, सैंडविच लाए थे। भाई, क्यों सैंडविचेस? का है वो? अरे, केस खिसियान हम यार? खिसियाई ना, मारे जिंदगी नरक कइ दे एकदम से। तोहार लड़कन हगाई मुताई, तोहार सबके टिफिन बनाई, हाँ, ओकरे बाद एक जनी के स्कूले लइ जाई, छोड़ के लइके आई। हमार तो एकदम नरक होई के बात है। अरे रानी, तू का गुस्सा था? अब छोट मोट काम घरे करही पड़े। अच्छा, जा बताओ, तोहे काम लेके आई? हमें कुछ ना चाहे, तू बस घरे आवा, आज हमार तोहार फैसला होई के रहे। अच्छा, एक काम करा, बारिश मौसम बढ़िया बढ़िया प्याज पकौड़ी बनावा, चाय बनावा, हम आवत। आवा, अबे तो आग नाई देई थे चार चूल्ही के, जाने? अरे, इनका ले जे फोन, आज के बाद फोन आए, हमें दिए जी। आवे आज। अरे यार मम्मी, कुछ ला रहे थे। पापा आ गए। अच्छा, वो आ गए। मम्मी बड़े गुस्से में है, संभल कर जाना। अरे तू टेंशन जिन ला बिटिया, हम्मे ना जनतू का तू? अब वह 1 मिनट में दुइ चार फिल्मी डायलॉग जहाँ चिपकाए ना, तोहरे मम्मी एकदम खिल उठी है। खिल उठी। हाँ, चलो वहाँ देखी। चलो। का यार सत्या? अरे कमान यार सत्या, तू कहाँ यार गुस्सान रहा तू हरदम? कमान यार सत्या, तू का टेंशन लेत हू? बस एक दाएं हमें अमीर बने अमीर। कहत तई तोहका रानी बने के न रखे त बताऊ। तोहई बिना यार हम चाँद तारा तोड़ के लेके आऊ। अच्छा। तू का चिंता केहे बाटू? बताओ। बड़ा फिल्मी डायलॉग मार रहे थे, हो गया ना खाए भरे का? हमरे पेट में ना चूहा दौड़त बा, तो जा खाना बनवा। सुबेरे से तोहरे सबे के चक्कर में पेट भी ना भरत। जल्दी जल्दी माजो यार। हमारी जिंदगी झंड हो गई सही में एकदम।